ना, अब की नुमाइशिया आई सुल्तानपुर में ना, एक ठो ना, 45 लौंडे के नंबर दे के आवा ही। सेठ, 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 सामान देता, पहले कुरकुरे दा, नमकीन दा, बिस्कुट दा, ओके बाद में चिप्स लेके आओ, जल्दी लेके आओ। जानता रोशन भाई? हाँ भाई। कलिया मलोस मिले गए रहे यार, हाँ। पहली पहली बार। और कलिया को घुमा ले गए रहे, वहाँ का नाम के पर्यावरण पार्क सुल्तानपुर। जानता है? और थोड़ा ये भैया हमसे थोड़ा बात करे, हमारे थोड़ा दोस्त आवत रहे हैं, थोड़ा बात कर ली, फिर चला जाता है ना कि यार, थोड़ा काम रहा। ठीक है, आ जाए। हैं? ला थोड़ा भाई फोनवा देता यार, काना के ला थोड़ा उनके लगा फोनवा मिलाए, देखिए आवत है कि नहीं। हाँ यार, हम यदि पार्टी वार्टी आपन चलाएं। आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें। देखिए, हिमालय से बतलाता है, बिजी बतावता है, जानता है। देखा, फिर से मिलाई। अरे, घाटा वाने के हमारा घाटा थोड़ा आ रहा है, के माल देखवा जाए लग, देखे, अब देखा, उठाए लो, उठाए। हेलो, अगुआ पार्टिया देता ही आवा यार, माल फंसाए नवा नवा। अरे आओ भी, आओ, आओ, रसियन माल फंसा यहीं पे, आओ तो टेंशन ना ले। अरे कलिया सुल्तान में घुमावे ले गए रहे इनमें। आवा, आवा, आवा। देखा, अबे देखा यहीं यार, देखा सारे यहीं एक बात यहाँ यार। यहीं सारे नया, लेकिन अबे चूना पक्का है लगाई हमरे 100% आ भाई। पैसा है ये ना, ना, अब जोन कर रही, सब झरिया लीन हमरे नहीं मलकिन। देखा का होत है यार, अब बलाई में बलाई फंस गए। चला आवे दे, अब देखा चाहिए जो में। हाँ भैया यार, गम से ताला बंद होइगा, अब गम से यार लौंडन के फोन करी यार, सबका बुलाई यार, और चलिए आज पार्टी वाल्टी, आज हमरे भैया दिया माल पटी है। हेलो, हाँ भैया, हाँ, अरे हम कहन तो लगाओ लौंडा उंडा है कि नहीं? हाँ, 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 तो सबका ले ला, आज हमरे भैया माल पटाए हैं, चला यार, ना पार्टी वाल्टी देता है कुछ, मतलब लूटा खावा जाए कि नहीं? हाँ, सबने जल्दी जितना जने हुए लइके सबने चला पी ली जाए, पहले आज खावा पार्टी देता है। यार, आज अच्छे भाई का तुम्हें बता रहे हैं, पार्टी वाल्टी है। अरे भैया, हमारे भूख यार, यार, भैया। जय राम, जय राम, जय जय राम। यार भैया, हमरे आलोक भैया माल फंसाए हैं, ओका खूब घुमाता था, हमका बुलाए हैं और सब जने चले का जानता, पार्टी देता है। और इतना चल के इतना चाप के खाना कि उनका आँखें एकदम उज्जर पसंद हो गई। तो सब इन्हें प्यार न कर, जल्दी चला पे। जल्दी चला यार। यार, तू तो उनका अकेले बुलाया तो पूरा बारात लेके आवा था। अरे भाई। मारो सारे ना, अबे कल मालिक मिलके आओ, आज फिर हमका चली यहाँ पर के सारे काव करते। अच्छा सुना, सब बात छोड़ो, धीरे पेले ना भागा, चला पार्टी दिए बुलाए, रुचला पार्टी दे। हाँ यार, देख यार, ऐसे थोड़ा दिन जात बता, बता रो बात, हाँ तू पार्टी दिया हुआ, मर्डर कराया हुआ हमारे। कहे रहे ना पार्टी देखता है, इतना बतावा। अरे कहे तो रहे तो हमारे जान मार देबा यार। अरे भैया छोड़ा यार, झगड़ा लड़ाई प्यार होत जा रहा, छोड़ा यार, पाँच बार टाला। और यार सुना, हमका बोला यार पार्टी दे दें, चला पार्टी तो देखा था, नो सबका बटोर लाई अपने साथे, चला पार्टी तो छोड़ा यार जौन ना। अरे पार्टी जितना बोला पार्टी लेबा यार, तू तो जान हमारे मर्डर करावा दे, क्या हुआ सबका इकट्ठा की। अरे यार सुन बे, इधर उधर दौड़ा बाटे, चला बैठ यार, तुम बैठते ना काम में ना किए। अरे बापा हो बापा, बैठा, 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 एकदम थक गए हम तो, ये जाने एकदम पस्त हो गए यार। का हम ना थका ही बतावा था, हाँ? हाँ, तो बैठा फिर, और आगे कार्यक्रम बढ़ावा यार, ताकि यार भूख बहुत तेज लाग है, क्या बताए तुम्हें। और ये बस करा यार। अबे हम एक अकेले बुलाए रहे हैं बे। अबे एक तो पूरा बारात लेके चला हुआ है बे। यार, तो बड़ी ज्यादा पैसा ना चला, निकल चला, बाकी मजुआ हो भाई, कौन इतना पाप छूट है। कुछ कहा हो? ना यार, ना है, कुछ नहीं कहा। हमकन कुछ कहा। अरे भैया, चला यार, कुछ खावा पिया यार, भूख बहुत तेज लाग गया यार। हमें सुबह से भूख लाग गया यार। अच्छा, सुना, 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 छोड़ा। यार, तू तो कह रहा हमें लगे माल है ना यार। और तू यार भैया, महट पार्क, ओकरी बाद में पर्यावरण पार्क सुल्तानपुर में खूब लई जा घुमावत है यार, रेस्टोरेंट में लई जाता, मेर मेर के खाना वाना खावता यार। सुनता यार, ये का वाय करता है आजकल के? काव ना है, अब की नुमाइशिया आई सुल्तानपुर में ना, एक ठो ना 45 लौंडे नंबर दे के आवा ही। जानता है? 45 लौंडे नंबर दे के आवा, 45 ठौर में से 30 ठो रिप्लाई आ चुकी भाई, 15 ठौर और भाई। एक ठौर हम दे देते। यार, लेकिन एक चीज हम मान लेने यार, तोहार किस्मत बहुत ठीक यार, तुहिन के यार लौंडिया मिलते यार, हमें सबका कुछ ना मिलते। ये जान ला कि हमें सबका भगवान यार सर्वे करे टाइम भेजे हैं। सही बताओ, सही बताओ, का का खाबा, सही बताओ जा। समोसा, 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 समोसा। चाट, चाट, चाट। Chowmein, chowmein. Burger. भैया, मूंगफली चबाव। सब जने शांत रहा यार। हम बतावत ही, समोसा, नमकीन, चाट, चाउमीन, जौन जौन का बताई सब खियाउब, लेकिन बाद में चाय पियाउब। अबे साले, तो चाय पियाओ बे। चाय पियाउब ना यार भैया, चाय पियाउब, चाय। अरे यार, सही बोला करा ना। यार, तू ऐसे बोलता है ना, तो चाय पियाओ कहा था। भाग गए थे। अब्बे तो चाय पियाउब ना, एक आदमी चाय पियाउब कहत रहे हैं। अच्छा, फिर ले रुपया, गम से जाए, फिर लेके हाँ, तो रुपया ले देते हैं। ए, रुपया गम में, जल्दी दे। ई तो सार भुक्खड़ है, ला, जब हाँ, जल्दी। क्या हो जा। बैठा रह जा सब। ठीक है। ठीक है। सेठ, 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 सामान दे तो पहले कुरकुरे दा, नमकीन दा, बिस्कुट दा, ओके बाद में चिप्स लेके आओ, जल्दी लेके आओ, जल्दी दे दो। रोज हाथा कहा? अरे बहुत दूर से होती है, बहुत तेज भूख लागे, जल्दी भरा, जल्दी पैक करा। बिस्कुट ला गम से, हाँ, हाँ, जल्दी, जल्दी करा। पन्नी में जल्दी डाला, जल्दी करा। हाँ, ले रुपया पकड़ा अपन स्लिप। यार, बहुत देर हो गया यार, अभी तक आई ना, पता क्या बात है। हाँ यार, 1 घंटा हो गया, रहते हैं। हाँ वाह, यार। गवा दिखा, वाह, गवा। हाँ, दुआ। अरे भैया, अरे यार। भैया, ले तू आपन मूंगफलिया पकड़ा, तुझे ज्यादा जरूरी। ले भैया, सब जने बांटा, सब जने खाए। काहे से तू आज पार्टी देता है? यार, जौन मंगा रहे हाँ यार, एरी बैठा, एरी बैठा, एरी बैठा, एरी। बिल्कुल भैया, जहाँ कहा दो वहीं बैठा, कहाँ भोंक बहुत तेज है। एरी बैठा, एरी बैठा। अरे, हम कोनो फोनो होता है। यार, एका खोले करबे, बैठा है, रह भाई, माता पेट सुखाए जाता है। खोलत ही का और बात है यहाँ। हाँ, जल्दी करा, सब यहाँ खाना है, हमें हद से ज्यादा भूख लागी है। हट! ये सारा मैं खा लेता हूँ। अरे सारे सबके नंबरवा लगौबा, यहाँ हमरे सबके नंबर कब लागी जल्दी यार? करा। भैया। ए यार, अपने खाओ बैठ के, हम सबका देबा। ले। अरे नहीं ना, हम दे चला यहाँ से। ले, तू ले, ले, ले। बड़का भैया। ले। प्रसाद अरे देता हूँ। सारे का देता प्रसाद है का एक एक दू ये प्रसाद देता बुलाया बारात लेके आवत का बउआ ले। तू ले। अरे। इतना फोड़ के। अरे। ले तू। दे, हाँ, दे, जौन अच्छा देता भैया, ठीक है। ये बुला रहे हैं कहीं। हमें ना देबा यार। अब यार, हमें दोस्त ना तू लेबा ले। ले भैया, तो चबा ले। मूंगफली दाना खा। बंद कर। अरे भैया, यार नमकीन चबवा के रह गया यार। अरे भैया, पन्निया में पेल के धरे हैं, ओकर सबका सब बांट के खाओ यार, कुरकुरे उरकुरे निकारा, बिस्कुट उस्कुट, चिप्स सब। ये सही अपना सब निकाला यार, ये सब। अरे, ए, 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 नहीं, नहीं, छुआ ना बस। नहीं निकाले। नहीं चला। हम हाँ, पैसा तो ना आई। आराम से, आराम से जा यार, जा जरूर। हाँ, जल्दी छोड़ा था है मार। हाँ, जल्दी करो यार। एकदम दलिद्र है, का लागे? अरे कुछ भी हुआ मालिक, लेकिन खोला जल्दी तू ये। ले। हाँ, हाँ, बेइज्जती करावत है तू यार। ठीक है, जौन देता है पार्टी है, खा भाई, का करी। बहुत मस्त है। अरे और आगे नंबर लगा, जल्दी करा। हाँ, हाँ। दा यार, हम हुक दा। अरे खा जा तू, तू। ले। क्या देखा? अरे ले बे, हम लोग दौड़। हम हुक दा यार। ये सब तो नहीं खाता हूँ, तो मंगाए हैं। पार्टी हम करते हैं, तू करता है? ठीक है, जौन दे देता है, बहुत है। ले और काट दे। वो यार, ये निकाल ली तोरे मर से। साले। आए हो? हाँ, निकाली से। भैया, जल्दी दिखा। बहुत टेस्टी बना है। हद से ज्यादा भैया। अरे, और जो रखा बिस्कुट उस्कुट देखा, सब निकाला, खत्म अब्बा, ये नहीं बतावा था। हाँ, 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 जल्दी आ ना, आराम से, दादा। ले। आओ जरा भैया, ये मांग लेते हैं। भैया। हाँ, बड़ा मस्त है। मैं देबा ना यार। अरे, नो भैया, अब हम छोड़ ले भाई। भैया, फ्री मिले तो अच्छा लागत सबका। भैया, भैया। हाँ, आनंद आ गया। ले यार, खोवा। अबे ले, हाँ। लउबा। ले। इतनी कंजूसी ठीक ना है ना। ठीक है। देखा भैया, बिस्कुट उस्कुट मिल गया है, अब खा ले यार, जल्दी आगे कार्यक्रम अबे, हमें ना दी, हाँ यार। अरे, दे भैया, कहाँ रे? ले यार। हमारा अंदर बिस्कुट गिर गया। अरे भैया, एक ठे गिर गया। ले खा एक, हम खा थोड़ो जानता है का। ले पकड़ा। एक हम खाओ। मजा आइगे भैया, सच में कि नहीं हो? मजा आई भाई, बहुत मजा आई। बढ़िया बकचोदी निकला, सबके पेट भर गया। अब चला, चला अपने अपने घरे। चला, चली घरे आ, हाँ यार। बचा है कुछ। चला भाई, तू चला, चला। अबे टाँस पकड़ लिया गोड़ो हम बे। चला भाई, चला, चला, चला। हेलो भैया, नमस्ते। आप लोग कैसे हैं? उम्मीद है कि आप लोग बहुत ही बढ़िया होइहैं। भैया लोग, अगर हमरे वीडियो में अगर आप सबका कोनो गलती या कुछ भी दिखान होए मालिक, सबने छोट भाई अपन समझ के माफ कर दिया जाया। और अगर हमारा वीडियो ना आप सबका पसंद आवत होए तो वीडियो ना लाइक कर दिया, कमेंट कर दिया, शेयर कर दिया और साथ में चैनल का सब्सक्राइब करके बेल का आइकन जरूर प्रेस कर दिया, ताकि हमारी नई की वीडियो ना आप सबके पास तुरंत पहुँचे। सपोर्ट करा भैया लोग। सपोर्ट कर सबने भाई, ना कुछ करा, कम से कम एक शेयर तो कर दे मालिक। लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा। मिलत है ना आप सबका अगले वीडियो अगले वीडियो में। तब तक के लिए बाय बाय। Bye bye.